एक कढ़ैया खाना खाबे कि इतना बड़ा तसला ले लेबे भगोला। बैठ के दोनों हाथे हपा, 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 इसे लाओ, दुनिया को खाना खाए रहता तू। हाँ, ढकेलू भाई, कहाँ जात? अरे, हमका नौकरी मिल गई बाटे। कहाँ? अब तोहरे सब बिना हम ऐसे ना घूमे थे। अच्छा। हाँ? हमका शेख चिल्ली खिया नौकरी मिला बाटे। अरे, शेख चिल्ली खिया, हुआँ पूरा 5000 पाओ, 5000 महीना का। अरे, शेख चिल्ली खिया जिन जा तू। काहे के? काहे के भैया? अरे, हुआँ जिन जा, नाहीं तो हुआँ तोहार नकिया कनवा काट उठे। हैं? अरे, शेख चिल्ली बहुत बढ़िया आदमी है। हाँ, इतनी अच्छी खासी नौकरी हम पाए बाटी, तो तू सब सोचता हमार नौकरी छूट जाए? हैं? जा, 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 वही पछतावे। जा। हाँ, हम पछतावे। का हम बताई, इतना बड़ा आदमी हम होई के आज के जमाना देखा साला, पहिले रहे गली गली में नौकर मिल जात रहन है, घरे घरे नौकर मिल जात रहन। आज के जवन टाइम I गई बा कि साला नौकर हेरे पे ना मिलता है, काम करे वाले केहू ना मिलता है। हम का बताई, एक जने कहे रहे अमेठी समइये को, वो ना आई है, अबे तक हम का बताई साला। अकेले अबे हम डहचावत है खेतम से, पानी लगाए रहे गेहूं में, गेहूं भरान देखत आ, जूता सूता सब कपड़ा लत्ता सब सत्यानाश होइ गई बाटे। अबे हम घरे ना पहुँचे ही अपने, हम अब जौन जगह हम आज बैठ गए ही, का बताई हम, हमरे बड़ी थकाई लाग बा, कौनो मिल जात नौकर तो बढ़िया रहा। ओ बतावा, आज के जुग जमाना ऐसे चलल जात। हो हीरे कोनाई नहीं मिलता है, लेकिन बताए रहन कि आ जावे काका, आ जावे रे काका, जब देखाई ना चाहत हाथ। अरे शेख चिल्ली, राम राम। अरे राम राम, राम राम भैया रे, बहुत बढ़िया किहा जवन पहुँच गया। देखा तेहा परेशान बाटे, कहिए से कहाँ रुक गए रहा, ससुरारी चला गए रहा का? हमका लागत अरे ससुरारी ना चला गए रहे। अरे दत्ता यहाँ साधन ना, ना पैदल। अच्छा, बैठा, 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 बैठा। हाँ। हाँ, बतावा कौन, कैसे चला? कौन काम करे का है, पगार कितना देबा, का देबा, कैसे देबा? अब पगार तो है, हम बता रहे हैं, एकदम फोने पे 5000 रुपये देब। हाँ, हाँ, बता रहा, लेकिन अब सामने बता देना। देखा, पक्की बात करा। पक्की बात एकदम तोका बतावत है। हाँ। 5000 रुपये पगार देब महीने के। अच्छा। अब प्लस एक बात हमार ध्यान में रख्या। अच्छा शेख जी, एक बात? हाँ, अब जैसे मान ल्या कि तू हमरे खिए से काम छोड़ के चला जाता है अपने मर्जी से। हाँ। हमरे मर्जी से ना, अपने मर्जी से तू जाता है काम छोड़ के, तो तोहार हम नुकुरा और कान काट लेबै, समझे? अरे, नाक और कान? अरे चौंका जिन, घबरा जिन, ज्यादा परेशान ना हो। आ एक चीज और बाटे, जैसे मान ला हम अपने मर्जी से निकालते है, तो हमार नुकुरा कान काट लिहा। मंजूर बा ने? भैया मंजूर हो, परमानेंट हमका बताया। हाँ, हाँ, मंजूर बा, मंजूर बा। मंजूर बा ने? मंजूर बा। चला ठीक बा। चला। चला भैया, धन्यवाद। बतावा का का करे फटाफट। अब का करे के बाद गेहूं हम सिंचिन ले नहीं। हाँ। अब चला घरे के काम तोका बताई, चला। चला। अरे राम हो, अरे शरीरिया में बड़ी पीरा रहत है यार, यही से हम परेशान रही थे। तब हम मीज देई का? नाही, अबे जिन मीजे, चला। चला फिर दिखावा। आवा, आवा। आवा, हम तोका काम बता दे, कौन काम करे के है। अरे, हम काम करे में बहुत एक्सपर्ट रही। बस, रुक जा। बहुत एक्सपर्ट रही काम करे में। फटाफट काम कर देबे। एक्सपर्ट आदमी के हमका जरूरत है, 5000 रुपये कतक देते हैं पगारवा? जल्दी फटाफट बतावा, हम सब काम यही बा, ई जितनी ऊपरी दिखात है। अच्छा। ई जितना ऊपरी कुल दिखात है ने, हाँ, हाँ। एका ऊपरी एक एक ही ऐसे उठाया, हाँ। ऐसे उठाए के ले जाए के वहाँ हमारा हम रखे। अच्छा। एक एक ऊपरी ले जाए, फूटे के नहीं चाहे, अगर एक का ऊपरी फूटे, तोहरे पगार से पैसा कटे। एका जाने रहा पहले। तो ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया सेठ जी, समझ गया हम। हाँ, चला ठीक बा, अब फटाफट चालू करा। अब तू जा घरे एकदम, हाँ, ये एकदम फर्स्ट क्लास, तू बैठा आराम करा, हम तहार कुल काम कर देते हैं। चला ठीक बा, तू काम करा चालू। हाँ, चलिए, हाँ। जा। आ ध्यान से बताओ, दिमाग बहकाया जिन। ठीक है, ठीक है। हाँ। कहाँ से शुरू करी काम, कहाँ से शुरू करी? कहे यहाँ एक एक उपरी उठाए के फुटइ न पावइ। हाँ? आ हमका ढेर जनात बाटे, एमे ढेर उपरी बाटे, एमे बड़ी मेहनत लागे, कैसे करब अकेले हम? आ कहे यहाँ कि जब तक पूरा काम न करबा तब तक खाना न मिले। अब चली, अब काम तो करे न खोए, चली अब लेके। अगर एक एक उपरी रखब, आ एक एक उपरी कहे हैं सेक चिल्ली, आ हमका तब होइ जाए 6 महीना रखत, आ 6 महीना हम तो भूखे मर जाब। 6 महीना के इंतजार करे, हम तो एक्के दिन भूखा मर जाबे। कहाँ फंस गए आए के हम? चलिए फिर कोशिश करी, देखी अब जल्दी हो जाए। जब दुई उपरी रखत रखत हमार ई हाल होइ गई, तो भाई करोड़ों उपरी बाटे। ई काम हमरे बस के नाहीं न, हम कहाँ आके फंस गए। अब चलते ही शेख चिल्ली के बोल देब, तू कोनो दूसर नौकर ढूंढा, हम तोहार काम न कर पाउब। शेख चिल्ली, शेख चिल्ली। का हो? केस बहुत हाँफत हो पता है, काफी परेशान लागत है, का बात है भैया? अरे शेख चिल्ली। हाँ। ई तहार उपरी हमरे बस के ना रखब। इतनी उपरी बा, कहे यहाँ एक एक उपरी रखे क्या? अगर एक्के साथे कहे हो तो हम रख दे, लेकिन एक एक उपरी हमरे बस के ना है। अब तू कोनो दूसर नौकर ढूंढ ला, हम जाते अपने घरे। आए! रुका, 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 रुका। पहले शर्त के बारे में सोचा। जब बात हमार तोहार तय भई रही है, आज के काफी दिन पहले, तो मानौता कथब भा रहा है। मानौता ये भा रहा ना कि हमरे मर्जी से जाब्या, तो आपन नुकरा कान हम कटाए लेब। तू अपने मर्जी से जाब्या, तो तोहार नुकरा कान काट लेब। तू अपने मर्जी से जाते हैं, आप नुकरा कान कटवा ले, ओकरे बाद देखावत गाँव जा। अरे नहीं शेख चिल्ली, ऐसे छुट्टी ना मिले, कहाँ भागत है? अरे हम लड़के बच्चे वाला ही। चला आवा, आवा, चला, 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 छटकावा जिन, पहले जवन शर्त माने हवा का पहले चला कबूल करा, ओका चला नुकरा कान कटवावा, चला। अरे यही, ना। यही गनासा आ रहा है, अरे ना। चोक करवाई हम। ना, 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 आई। अरे हाँ, चाची। अब चला, अब जा, अब जा, छुट्टी है। चला, अब जा, अब जा, जा, जा। सारे देश के कबाड़ी यहीं आ गई है, मुँह उठाए के। कोनो शर्म लिहाज ना रहे के बाटे। हम का बताए अपने गौना वाले, अपने गौना से परेशान। गौना वाले खाए खाए मोटाई यहाँ, मोटाई यहाँ, नौकरी ना कर, सब राजा बने चाहत हन, अपना सेठ लगवात हन। हमरे की ना है पूरा गौना में केउ बा? केउ बा भैया, तुम सब जानते हैं, हमरे ना केउ सेठ बा? ये सो ढकेलू, के बहुत रोवत होवत हा तू। अरे एक जने सेठ हा, अरे वो हमार नाक नुकरा काट लेहन। कहे रहन, कहे रहन अगर जब तक हम न कहीं अगर हमार काम छोड़ के जाबा तो हम नाक नुकरा काट लेबे। अरे उ सेठ बहुत हरामी बाटे, बहुत हरामी बाटे। एका बतावा, कहाँ बा उनकर गौना? बस यहीं आगे जाके 2 किलोमीटर दूरी पे। चला ठीक है, नमवा बता इनका तो। अरे शेख चिल्ली, हम जाते हैं। चला ठीक है, जा। सारे ने एक से एक लत मरुआ आ गया, तुम मुँह उठाई। कहाँ से तुम नाक कान कटाई, पता लागे अब। अब समझ में आए। अब चाहे जे आए, हम क्यों बख्श ना सके। सारे नहीं पगार ले हैं, सोचे हैं पगार मिल जाए, अढ़ाइये खाए के पाए जाए, काम करे के कोनो दिन बतावा। फ्री में काम करें जाइए बस, आराम से बैठे बैठे खाएं, कोनो काम काज जिन बतावा इनके। जय राम सेठ चिल्ली सेठ। जय राम, जय राम। और बतावा का हाल बा? ठीक बाटे? ठीक बाटी सेठ, ये नौकरी के तलाश में आए रहे, हम कहे चली सेठ के पास, देखी कौनो काम वाम होए बतावे, हमहू करी। अरे काम तो हइये बा बचवा, लेकिन बा कुछ देहियम ताबो कि बस एकदम खत्म ही है तो हूँ। अरे देखा ता नल्ली कल्ली एकदम सब मजबूत है। पहले कमवा तो बतावा। लड़की सड़की के चक्कर में आजकल लौंडे के पास कोनो दम ना नहीं, जिन्हें आए रहे न है, चला गया नाक कान कटाई। ए, हमहू के एकदम आजमा के देख लिया। कई लेबे? अरे पहले एकदम आजमउबा तो, तब तो पता लागे। चला ठीक बा। हाँ, काम बताओ। करा हमरे किया, लेकिन भैया एक शर्त बा, हमार शर्त सुन ल्या। भैया शर्त यही बाटे कि अगर हम अपने मर्जी से तोहका काम से निकाल देबै, भगाई देबै, त आपन नुकरुआ कान कटाई लेब हम। अगर तू अपने मर्जी से जाते है काम छोड़ के, तो तोहार दोनों नुकरुआ कान काट लेब। ये शर्त बा। प्लस 5000 रुपया महीना तनख्वाह देबै, टाइम टू टाइम तोहका तनख्वाह मिल जाए, पैसे के दिक्कत जिन लेहा। तोका नो टेंशन रहा तू पैसे के बारे में। आ तीन चार टाइम अढ़ैया में खाना खाया, भैया काम खींच करे पड़ेगा, जान ले। चला ठीक है सर, ठीक है। चला अब कमवा हमें बतउबा। काम में उताही ना करेक बा। हाँ बतावा, तब प्रेम से हम बैठ गया। हाँ, काम में ना उताही करेक बा, वही कि तालाब बाटे, चल के ओमे मछरी मारा। मछरी मार के लिया के यहाँ ओका बेरावा, बेराए के बाद ले जाके मार्केट में बेचे, बेच के आया, ऊपरी कंडा बा ओका सरियावा, फिर जाके पीरा काढ़ी आया, इतना काम बा। अबे आज की डेट में इतना काम करेक बा तोका। ठीक है, ठीक है। चल सेठ, हम जाते हैं, हाँ? हाँ, चला, चला, तोका काम बता दे, चला। चला, चला, काम समझाई तोका, चला। चला। चला, आवा। ओ भाई, आवा। आवा, काम था। कामे के हमरे पास कमी ना है यार, भैकरा। और यह गौना में हमरे एक ना है, केहू बड़ मने हइये ना है। लेकिन गौना वाले सोचत हन कि हमसे ज्यादा बड़ा आदमी है, कि हमार मुकाबला करके देखई। तो भैया देखा, काम यही बाटे तोहार, यही ऊपरी उठाए उठाए ले जा, ले जा, हुआं धरा। वाह, देखा था, वाह, बाथरूम एक लगे मड़हा में। हाँ, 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 वाह, एक दिखा दो। हाँ, वही मड़हा में ले जा, ले जा, सब तहिया, तहिया रखा। ठीक है? ठीक, ठीक, तू करत रहा, हम चलते रह आराम कराई। हाँ, जा, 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 तोहर काम होई है एकदम। हाँ, करे रहा। ठीक, ठीक, ठीक। कहा तहन काम करे के, इतना दूर से इनकर काम करे आई ही। मोरे भाई के नाक नुकुरा काट ले, इनकर बिना नाक नुकुरा काटे जाब ना, आखिर भगाई है ये ना। चलते आराम करे, देखा का करी सर। आवे दे, उनसे तो वहीं बतलावे। अरे सरवा इतना दूर चल गया है, शरीर बहुत डर गया था, पहले आराम आराम कर ले, कमवा थोड़ भाई। काम धाम कर। ओ देखा सरवा को, तो कहे सरवा काम करे के री रमऊ होई तो अबे तक सरवा सोवत बा कमवन के। अरे, ए सरवा। अरे कौन है रे? अरे तोका हम काम बताए के ऊपरी तहियाए दे, सारी ले जाए लिए हुआ धई दे, बदरी घेरे बा, पानी बरसे के मौसम जनात बा, पानी बरस जाए ऊपरिया हमार नाश हो जाए कि नाहीं? ए, का सुना? जा टिबिल टिबिल जिन बोला। तोरे खिए नौकरी आई, देखा कि मतलब ना हो तो हमसे ऊपरी सुपरी धरो हुआ। काम हम ना करब। तोहार काम होत बाटे कि नाहीं? काम ना करबे, चल, भाग, निकल। ए, भाई, जो शर्तवा रखे रहा। कौन शर्त हो? ए, जो नकिया गड़ी कटाओ, शर्तवा रखे रहा, के भुलाई जाता है? काम ना करबे फिर? ना, कमवा तार होत बाटे। हम कह रहे जिधर ये आराम कर ले, इतना तो बड़ी बात देखता हुआ पूरा बस गोलिया है। अरे चुप रहा राजू, का गोलिया यहाँ देखत है यहाँ। मारो देख खर्राटा बतावा। से हाँ रखा भैया। खोए रखा, हम ऐसे भाई ये काम करी थी। अगर हमें ना रखबत भाई, नाक नुकुरा काट के चला जाब। अरे हमरे रमऊ हो, ये तो सरवा हमका अच्छा फंसाएस कि अब एका हम यहीं बैठे बैठे खियाई, पगारौ देई, अगर एका हम नौकरी से निकाल दे, हमार नुकरो कान कटे, हम का बताए, हम तो बड़े चक्कर में फंसे। ऐसे अब फंस गए, हम का बताई, हमका लगा तो नुकरा कान कटवाए नहीं पड़े। चल रहा हो जीरा, पगरवा देस तो ठीक ही बाटे कि एका सारी जिंदगी सरवा के पगार देवे के पड़े, सारी जिंदगी खियावे के पड़े, बैठे बैठे खाए, चार चार ठे नुकसानो करे, ऐसी बढ़िया बा कि हमको नुकरे कान कटाए दे। भैया, तोहका हम रख न पाब, हम तोहसे हाथ जोड़ ले। तोहार कम खर्चा बा, खर्चा तोहार हमका पता लाग गए। एक अढ़ैया खाना खाबे कि इतना बड़ा तसला ले लेबे भगोला। अब बैठ के दोनों हाथे हपा, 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 इसे लाग जिंदगी में कोनो खाना न पाए रहता तू। भैया, तू अढ़ैया में खाना खाबे, उल्टा दाएं कामो न करबे, हमसे चबुआबो करबा, तू एक काम करा भैया, तू अपन रास्ता पकड़ा चला, तू ये चला, हम काम नहीं कर पाबे। का भाई? ऐसे ना चले, बहुत जना तू नुकुरा कान काटे और बहुत अरे नहीं, अरे अपने ना, गाँव का चला। इज्जतदार आदमी यही यार, बहुत कुछ इज्जत यार ना कर जाए, का हो यार? पूरा कान काटा दे, चला, चला। ठीक है, काटा दे, ठीक है, काटा दे। हम कौने चला, चला। जा भाग। हम जाबे, चला। अरे रमऊ हो। अब यहाँ भागा, अब कंठ खुले अब तोहार। अब खुले, बहुत दिन ना नुकुरा काट देना है तू। और हम जाते ही ससुर, जा। अरे रमऊ हो, एक चीज हम ई कहब कि जे जैसे करत वैसे भरत है। बहुत हम नुकुरा कान काट दे आए रहे हैं, वैसे हमरे साथे भाई हमार आँख काट के चला के सरवाई, कमो न करे, हमका परेशान करे और उल्टा हमार काट के चला करे रमऊ हो। ए भैया, ऐसे आप सब जिन क्या है भैया, देखत है हमरे साथे कौन भा है? ए भैया, इनका सबक सिखावे में बहुत मजा आई यार। भाई साहब, चैनलवा के थोड़ा सपोर्ट किहा, लाइक शेयर किहा। ई भैया चैनलवा के नाम एसके मस्ती अकेला है। हम भैया तोहरे से हम वीडियो देखता है, इतना फनी फनी वीडियो बनावत ही और थोड़ा पर प्यार जताया। देखता है सुकेश भाई हन, हाँ, इन्हें तक साथे भाई साहब बनाई थी इतना फनी फनी वीडियो। अब भाई कुछ तो भैया, इनके चैनलवा के सपोर्ट करत जा भैया। अब आप तो हमका जनते ही हैं भैया, इनके चैनल का नाम जान गए हैं भैया। तब तक के लिए भैया, अगली वीडियो मुलाकात होए भैया, नमस्कार। नमस्कार भाई।